एतना देर त यही होइगा काम करत करत। कोयर खियाएन, पानी पियाएन, भैंसी बहिरियाएन, गोबर बहाएन। कोयर वोयर काटि लिहेन बहिनी। अउ सरिया वरिया बढ़िया काँच बहारि के एकदम चिक्कन कइ देहे, तौला का सुखाए। आ चली देखी, ननद रानी कहे रहे सब सामान वामान जुहाए रही हैं। अब आज गणेश भगवान के मंदिर मा स्थापना आटे। हाँ, तो वहूँ जाए बिना जरूरी बा, सब जने का जाए के बा। चले सब जने तैयार होइके एक लागेन चले, एक लागे सबके पूजा पाठ होइ जाए। अरे मोरी माई रे माई, यही तो ननद रानी है, ये दुआरिया पे मुड़वा लटकाए के बैठी है, का जानी काउ भवा। अरे ननद रानी, का भवा हो, मुड़वा लटकाए के बैठी है? अब बहिनी हमरे सब कुल काम बूता कयन सरिया का लगे, आ घरहूँ सब खाना पीना बनाई देहे रहन। अब ऐसे आयन, कहत है कि चली देखी, ननद रानी सब चीज जुहाए हुइहैं, और चला जाए मंदिर मा, स्थापना आटे आज बहिनी, गणपति के पूजा पाठ करे के बाटे। हाँ, तो आज शुरुआत करे के बा पूजा पाठ के। तो हे हमार ननद रानी मुँह लटकाए के बैठी है, बोलती ना है बहिनी, का जानी काउ भवा इनका। ए दीदी गइन, चली देखी पूजा पाठ करे जाए के बा। ननद रानी का जानी तैयार किहिन सबके पूजा पाठ वाला सामान कि ना तैयार किहिन ये बहिनी। अरे मोरी माई रे माई, ये तो दीदी आइन, दीदी यही खड़ी है। घर है ना, ना है हाली नहीं बहिनी। हम तो कही कि ननद रानी के साथे सब चीज जुहावती हुइहैं सबके जाए वाला। हाँ बहिनी, देर होती गए, आज मंदिरवा पे गणेश भगवान के स्थापना आटे। हाँ, तो जाए बिना जरूरी बा, हुआँ सबका पहुँचे के बाटे, पूजा मा सबका हुआँ शामिल होए के बाटे। अरे दीदी, का भवा है ना, का ननद रानी बैठी है मुँह लटकाए के, मुड़वा लटकाए है, का भवा दीदी? अब पता नाहीं बहिनी, हम तो पूछती हैं, बोलबई नाहीं करती हैं। का भा हो ननद रानी, का भा? पूजा उजवा सबके जुहाई लिहू लइके जाए वाला, जौन जाए के बा मंदिरवा मा लइके सब जनी का। आई ननद रानी, जुहाई लिहू। हाय भगती भौजी, हमरे का जनी कैसे घुमारी ऐसा का आवत बा। आ कलिहा नाहीं खाए रहेन भौजी, आजउ नाहीं खाएन कुछु, पूजा पाठ करे के मारा। अउ गणेश भगवान के मूर्तिया आवत आवत जुआ जना होइ जात बाटे। का जनी कब मूर्तिया, कब स्थापना होए, कब पूजा पाठ होए, त कब पानी वानी पिए का मिले। अरे हाय दिया, पानी पाना ना पीबे, ऐसे रहबे दू चारी दिन, का मरी जाब। खाबू पीबू ना त ना।